सारी सारी रातें तेरी याद सताए। याद सताए बाबू, अब हम तोहई लतियाए। ए, का हो? ए, के हो तू? के हो? हमार खेत है, हम ही। खेत है? हाँ। एकर मतलब तू हमरे बाबू के पटाए हो? ना, ना, ना। तब ही लिया कि गेहूं कटवावत हो ना? ना, ना, ही मजूरी बोलाए है, तोहरे बाबू के मजूरी पे काटे। मजूरी पे? अरे! ए भाई, मजूरी काटे आई है। अरे जा, जा तू। अरे मरही के बाटे त मर दन जान से, मरही के बाटे त मर दन जान से, काहे के मुआवलू नजरिया के बान से, काहे के मुआवेलू नजरिया के बान से। अरे यार, बस करा, बस करा। अब बुढ़ाई बेरा ना, अमरीश पुरी जिन बना, जुल्फी झारत बाटा। अरे सरवा, का बताई, हम कौनो काम करी थे कि जैसे मधुमक्खियन की नाई, बिलनियन की नाई घेर लेही, टोक देही पहिले बिचवा में। ई बतावा। हाँ। अब तार देखुआरी है? अरे देखुआरी, किस किस देखुआरी? बताओ पहिले। कहाँ है जुल्फी झार के मिथुन बन के जात बाटा? अरे त इहे देखुआरी जब रहे तबे जुल्फी झारई। अरे अपने उमर के लिहाज करा, बुढ़ाई के बाटा। अब 50 साल उमर हो, 50 साल, लवंडा ना हो जौन जुल्फी झारत बाटा, बंगला झारत है। अरे तो बुढ़ाई जाए यही तो का करी, बरवो न झारी, खाबो न करी। खाए भी इतना रोकत ही। हाँ। झारा चाहो जौन करा, ई बतावा, गेहूं कटे कि नाहीं? देखा, हम गेहूं वहूं काटब ना। गेहूं ना कटे? नाही। अरे यार बाबू, गेहूं पूरा झुराए के एकदम झरा जात बाटे। अब झरा जाए चाहे सार ओफर पड़े, हम गेहूं ना काटब। हमहू हीरो बने चाहित हीरो, हमहू जुल्फी उल्फी झार के सारे के टहरे जात ही हम। टहरे जात है? हाँ। रंगबाज बनबे? अरे रंगबाज, जब बार झारो रंगबाज होइ गया। अरे यार बाबू, ज्यादा से ज्यादा तू 1 साल, 2 साल जीबे। हाँ। ओकरे बाद जियत हर तेरही, बिना फालतू के बंगला जिन झारा। अनी मर जाब, तेरही होइ जाए तो मर जाब। चला ठीक, झारो लीन मटर ना। हाँ। एक काम करा। हाँ। हंसिया उठाओ, चला खेत में। का करे कि जाई हंसिया लेके खेते में, तू सब एके ठा बदे यहाँ। हम? हाँ? हम काटब गेहूं? अच्छा, और का हम काटब? अरे, जिंदगी भर हमही सरवा काटी। अरे, हाँ? हम अकेले काट लेबै। अरे, हम अकेले काटत रहे, तोहका सब के नाई बोलावत रहे। आज तोहरे ऊपर पड़ गया तो बड़ा झार लागत बाटे। जा काट, तई, हम ना जाब काटे। ए, तू ना कटबा? नाही, हम ना काटब। हमहू हीरो बने, बन के चलता ही निकरे बाजार टहरे रच के। जा, जा, टहरा, जा, जा। हाँ, बाजारे में जाई रच के चाह हो पिए आई। लेकिन एक बात बतावा। हाँ। ए गेहुआ ना कटब त खाबा का? देखा, हमरे खाए के टेंशन जिन करा। हाँ, हम कतौ भी खाई लेब हम, लेकिन गोहूँ न काटे जाबी घामे में सार करिया होई गए हम। केतना बतावा हमार, देखा दाँत तो झर गया, बार और पाक गया। हाँ, गेहुआ काट तू करिया होइ गया, गेहुआ काट तार दतवा झर गया ना। अच्छा, और का? अरे, तू ना कटबा, त हमहू न काटब, जाते माचिस लेके छुआ दे, और पूरा गेहूं बर जाए। बर जाए सारे, चाहे जर जाए, हमसे मतलब है, ना काटब तो ना काटब। जिन काटब। हाँ, जात है हमहू एकदम बार झार के। अब लाइन का देखा, ये पसरी बाटे, घर बाप सरवा हमार बाटे, बार झार के रंगबाज बनत बाटे। ये सोई बाटे, बाप घूमत बा, गेहूं के काटे? ए, सुनत बाटी? ए, मैडम जी, ए। का हुआ, का नटाई फारत हा दुपहरियो में? दुपहरियो में? ई तहार समय है सोवे के, तहार समय आराम करे के? आए, हम अपन काम धाम करे, रच के आराम करत ही तो का भा? आराम करत बाटिन। अच्छा, इनका देखा, गाँव के जितना मेहरारू रहथिन ना, उनका भगवान आराम करे के हक ना दिन बाटे। उठा चला, हंसिया दरेटी उठावा, आ चली खेते में चार पांच पहटा काट के आई। आई हो, देखा हो, तोहर मन मुँह चूतिया लिखा बाटे, हम जाब इतना घामे में गेहूं काटे। हम पढ़े लिखे ना बाटी, ए, तोहरे मुँह में का लिखे बा, उ सब हम ना जान, उठे चला गेहूं काटे बस। अगर हमार ढेर के दिमाग खराब करबा ना, तो बहुत बुरा हो जाए, ठीक बाटे? दहेजो हमार बपो के थवरे देहे बाटे गेहूं काटे बरे, ये दोपहरी में हम जाब गेहूं काटे, बतावा, खाना पीना बनाए दे, खाए बा खा, नाहीं तो फर पड़ जा, ठीक है? हम गेहूं काटे नाहीं जात ही। मतलब कि तहार बाप दहेज दे देन, एक गाड़ी दे देन, तू राज करबू हियाँ? हाँ, तो और का, देखा, मेहरारू काम होत है, खाना पीना बनाए के, मांज धोए के, घरे बैठे, ठीक है? घरे के बहरे हम ना निकरब। अरे, घरे के बहरे ना चले के बाटे, घरे के बगली चले के बाटे। देखा, ढेर के दिमाग जिन खराब करा, हम गेहूं काटे ना जाब, दोपहरी में करिया हो जाबे हम। ना काटबी गेहूं ते? ना काटब। करिया हो जाबी? और का? एक काम करना, चल गेहूं कटाए ले, गेहूं काटे के बाद गेहूं बेच के लाई चलो तोर फेशियल करा देबे। नाही, तू रहे ठीक बाटे, तू अपन गेहूं बेच के अपन पैसा रखे रहा, हम गेहूं काटे कतई ना जाब, फलानी खेते के डाँड़े ना जइहीं। फलानी ना जइहीं? ना जइहीं। देखिस कैसे ना जइहीं। अरे हाथे गोड़े से ना जाबे। ठीक बाटे। हाँ, ना जाबे, जा देख ले। तू सोवा, बाप सरवा घूमे, अच्छा काहे काटे गेहूं। हाँ, तो अपने बाप के और तू चला जा लेके ना, हंसिया ले जा, काटा गेहूं, बे संझा का आए जब खाना पीना खाए के टाइम होए। न खाना बनावे सहूर बाटे, एक थव के दाल में नूने तेज कइ देही, ऊपर से बोले पे चिल्लात बाटी। का ओकरी ली लेत, बताओ, का ओकरी ली लेत? तू और तोहर बाप ने का थरिये ली लेत खाना? अरे, जितना हम और हमार बाप खाई, इतना ओसे दुगना तहिन खाती, भले देखे में राठेस बाटी। देखा, हमार दिमाग जिन खराब करना, बांस उठा के ना मार दे, तो बताया तू। ए, सोवा तू, सोवा। हाँ, जा निकरा। जाब दोपहरी में हम गेहूं काटे हो भगवती लुटुक साथे। अरे रानी, हम आवत ही, तू टेंशन जिन ला। अरे हम आइ गए। अरे रानी, आवत ही हो। अरे राजा, तू आइ गया। आवा, आवा, जल्दी आवा, तहरा इंतजार रहा। कब से हम तहार इंतजार करत है, तू। अरे आइ गए हम, हम आइ गए। वही के देखत रहे हैं तोहका। का देखत रहा? हम घामे में हियाँ मरत आई, तू देखत रहा? अरे यही से तो हम दौड़त दौड़त आए हैं, कहे रानी तू रहाई दे गेहूं काटे के, हम काट देब ने। गेहूं काटब ना करौले बानी राजा फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी सैया फेसियल। अरे तू तो गाना बढ़िया गाय लेती। अरे राजा, तोरे प्यार में पागल ही, हम कुछ भी गाय सकीत है। हाँ, हाँ। हम ना जानते। एक काम करा, हाँ। तू हंसियो हमका देतो। हाँ, हाँ, ला। तू जानत हूँ, तू घामे में जिन काटा करा। अरे हमार करेजा, तू कितना हमका मानत है। अरे ला, हम तोहका ना मानब, तोहरे बरे त हम उतना दूर से भाग चला आए हैं। एक काम करा, हाँ। हमार जौन बुढ़िया बाटे ने, हाँ। हमका बहुत मारे अगर ई पूरा गेहूं ना काट पाउब त। अरे तू एक काम करा, बैठा, हम काट देत ही ने। ठीक बाटे, हाँ। तू काटा, हाँ। हम बैठ के तोहसे बतियावत ही ने। हाँ, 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 तू काटत रहा। हाँ, रुका, ये मुरिया घूम ले तब तक काटी। हाँ, हाँ, काटा। हाँ, हाँ, ऐसे। हाँ। हाँ। ओ, कहत ही तोहार गेहूं ओहू कट गया? के हम कहाँ गेहूं काटीत है? हम आपन गेहूं नाई काटीत। ई तो तोहका देखे है ना, हम कहे कि का बताई, हमार रानी अकेले काटत हइन गेहूं घामे में, चली उनका छोड़ाई देई। तू टेंशन जिन करा, यहीं बल्कि छाहे बैठी रहा, हम काट देब न कुल गेहूं तोहार। अबे तोरे घर के देख लेई तब का होई? के देखे का बताई के आया, फिर देखू ले के ना, हाँ। तो कुछ न कह पाए। मतलब तू डेराता नाई? हम ना डेराई, हम केहू के ना, के का डेराई? प्यार किया तो डरना क्या? कुछ सुनौता ना मनोरंजन के खातिर? गाना सुनवैया यहू। अरे तू जौन सुनाई देबा उहे सुन लेबै। हाँ। जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया, प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप आहें भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। काटा, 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 राजा, काटी रहा। जानत हूँ ना, जब प्यार की नहीं ना, तो डरे के नाई ने। जल्दी, जल्दी काटा। अरे, हम काटत ही रानी। तू इतना दिलदार बाटा ना, तब हम तोसे आपन दिल लगाए बाटी। हाँ, हाँ, सही है। अरे, ई समझ ले, यह तोहरे दिलवा पर हमार जान हाजिर बा। ई पहाटवा काटा, ई पहिले ऐसे पहाटा पहुँचावा, ऐसे सोझे, सोझे। हाँ, हाँ, ऐसे सोझे, सोझे ले चलता ही। हाँ, ऐसे चला। ऐसे कई घंटा में काटी देउबे एका? के? हाँ, ई। ए, ज्यादा से ज्यादा 1 घंटा लागे। 1 घंटा में कुल काटी देउबे? निराशा जिन। अच्छा, हाँ। ठीक बा। कहत रहे ना, हाँ। कुछ लई ना आई है खाए वाला? नहीं, हम तो भुलाई गए, हम कुछ लेउबे न कीन। उ तो एक बैग तू देखाई परू है ना, यही के मारा नाही तो हम भाई अब काव बताई। अरे तोहका ना जनाता है, गेहूं काटक सीजन आए बाटे, हमार रानी खेते में होई, कुछ खाए बदे लेहे चली। अरे अब इतना ना जानत रहे है, करेजा हो, नाही तो लिहे आई होई। चला कौनो बात नहीं, तू हमार गेहूं काट दे, जान ला कि हमार पूरा टेंशन दूर हो जाए, नाही तो हमार जौन बुढ़िए बुढ़वा बाटे ना, घरे में से हमका निकाल देई। हाँ। अरे कैसे निकाल देई? ऐसे सस्ते नहीं न कि निकाल देई। हाँ। काटे रही भैया, जल्दी जल्दी काटे रही। हाँ। ए रानी। हाँ। तू जा छाहे बैठा तो हम अकेले गोहूँ काट देत ही। ठीक बाटे। तू रच्चा हिरासा जिन, जा तू आराम करा। हाँ, ठीक बा, ठीक बा। जा, जा, न तो करिया होइ जाबू। जानत हू, अब तू करिया होइ जाबू तो हमका बहुत परेशानी होई। हाँ, तबले हम काट देत ही। ला भैया, हमरे करेजा के कट गे गोहूँ, झंझट दूर। बाटू हो, कहाँ गऊ हे रानी? अरे आवा, देखा तोहार गोहूँ कुल काट दीन न। हाँ, तू तो सही कहा, एक घंटा में कुल हमार गेहूँ काट दिहा है। हाँ, हाँ, यही से कहे कि तू आराम से बैठी रहा छाहे, जानत हू तू करिया होइ जातू। कहत ही ना। हाँ। एक खेत अबे अधिये लेहे बाटी। अच्छा। संझा का जाए ना, उहो जान ला मुश्किल से 1.5 घंटा के बाटे मेहनत, उहो कटाई दिहा। अब परसों एका बांध के ढोई के रख देबई, आ चौथे रोज दाई देबई, आ पचाए रोज ना हम तू दुनो जने चल जाए कोहरीपुर बाजारे में घूमे, चाट चाउमीन खाए। हाँ, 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 हाँ। ठीक रहे ना? एकदम ठीक रे, बहुत बढ़िया बात बोलू है। हमार समझ ले कि एकदम छाता खुश होइ गया। छाता? अरे उहे छाती। अच्छा, अच्छा, अच्छा। तू केतना बोलत है बढ़ बढ़ के? अरे का बोली, जानत हू बुढ़ाई जाए में बहुत किस्म के आवाज निकर जात है मुँहे से। तब संझा का जाए ना, 3 बजे आया। हाँ, अब तोहका टेंशन नाहीं ने ना? नहीं, हमका ना टेंशन। अब केहू न बोले, चला तू घरे। दहसिया? हाँ, ला। आ तू जा अपने घरे, हम जाती अपने घरे। हाँ, हाँ, हाँ। 3 बजे आया लेकिन। ए, बिल्कुल 3 बजे आ जाओ। हाँ, ठीक, जा तू जा, हाँ। नहीं केहू देख ले। हे, हे, जल्दी उठा तो। का भा? तू हियाँ ओलरा हा ना, बाबू के तबीयत बहुत ज्यादा खराब हो गई, बाबू बोल ओल नाहीं पावत हन कुछ। अरे जानबू ना, बाबू के नौटंकी हो, जने काम न करे के पड़े। अब है ना, बार झाड़ के रंगबाजन घूमत हन। अरे सही सही तबीयत उनकर खराब, नौटंकी नाहीं करत हन, खुदे देख के आवत ही। ए, चला देखी तो का जल्दी चला तो। अरे बाप हो। जनाब, अब न बचब का? बहुत तेज बुखार बा, मुड़वा सार बहुत तेज बाबू हो, हाँ इतना भैया। जल्दी तोहे का होइ गया? अबे एकदम फिट रहा, कस बीमार होइ गया? अरे भैया, जिन पूछा, बहुत तेज बुखार होइ गया, अब कैसे बताई? हाँ बाबू, तहार पूरी शरीर गरम बाटे। अरे पूरा देहिया ही गरम बा, शरीरिया का, ओइसे हमार हथवा गोड़वा ऐंठत गोइठत बा। अरे तोका कहत रहे बजारे जिन जा घूमे, लेकिन तू माना नाहीं, चला गया घूमे, तब तू बीमार होइ गया। अब का करी भैया, हमहू सोचे कि रच के बाहर के हवा पानी खाई लेई। ला, होइ गई तबीयत खराब। अगर तहार टाइम से दवाई इलाज ना बना, चला जाबे यमराज के लगे। हाँ, बतिया सही है भैया। अब का जी बेमतलब के, बुढ़ाई वैसे ही गवन, मरे के जोहाई गवन कर। गेहुआ के काटे अगर बाबू मर जाई? नाही बाबू, तू बिल्कुल जिन मरा, जब तक गेहूं कटाई के दवाई के घरे में ना धई उठे ना, तब तक तू मरा जिन। ना, उहे तो हमहू सोचत ही। ए, ए, सुन, तैं जा सबसे पहले अदरक वाली चाय बना तो। बाबू हो। हाँ। हम जात बाटी ना डॉक्टर के लियाई के आवत बाटी, तोहई दवाई दे दी, तू मिनटों भरे में फिट हो जाओ, फिट। हाँ भैया, डॉक्टर बोलाए उता, हमरे बहुत तेज बुखार बा। कतौ जाए हो जी ना, ठीक बाटे? कतौ न जाब हम। ए, जा चाय बना के फटाक जा, जा। हाँ, ठीक है, बना के लेके आवत ही। बुढ़ऊ नहीं तो घूमे बरे चला जाई, का जनी कहाँ कहाँ। बिना गेहूं काटे अगर तू मरा ना, हमसे बुरा होए ना केहू। अरे ठीक बा, पहले हम ठिकाए के जाई। हाँ, तो तोका हम ठिकवा दे, टेंशन ना ला। हाँ, हाँ। हेलो। हाँ, करेजा। अरे, हम कहत बाटी, हम अपने अधियो वाले खेतवा में आके बैठी है, तोहका कहे रहे 3 बजे चला आया करेजा, ये गेहुआ काटे के बाटे। अरे, हम बीमार होइ गए रहे रानी, खटिया पे लेटा यही। आई तो दवाई उवाई ना मंगा से तहर बेटा उगो पतोहिया? आ गए हैं डॉक्टर बोलावे। तो देखा, जैसे आराम हो जाए ना, वैसे तू चला आया। अरे तू रच्चो हिरासू जिन, हम आइ जाब 3 बजे रात, जहाँ डॉक्टर आएन ना। हाँ। ओकर बाद इनका सभे को उल्टा सीधा पढ़ाए के हम तोहरे लगे पहुँचत ही रानी। हाँ। बिना तोहका देखे हमका चैन ना आइने। अरे जान ला ना कि एक घंटा के मेहनत बाटे, तू कहे जाबा ना तो जल्दी से कट जाए, हमका आखिरे ना, नाही जनते ही बाटे ना कि हमार बुढ़िया मनसेधू हमका मारी। अरे हम तू रच्चो जिन हिरासा, बस हम तुरंत आई गए। ठीक। यही। ठीक बा, हम इंतजार करत ही, तू दवाई लेके तुरंत ही आवा। हाँ, हाँ, बस आई गए हम। हाँ, ठीक। रखा फोन। हाँ, ठीक बा। नहीं तो सुन ले। हाँ, ठीक बा, ठीक बा। अरे बाप, हमरे रानी के फोन ही आई गया। अब हम चलत ही खेते में, हमार बीमारी अब कुल दूर होइ गई। जाई हम। गेहूं बाल पे सुगना लपका मारई, गेहूं बाल पे ऊ गेहुआ कटई गई, हमरे करेजा के बहिनी। पकड़ाई गईली हो धराई गईली, हमरे भैयऊ के संगे लसराई। अरे रे रे रे। करेजा, अरे करेजा हो। का गिरत भहरात बाटा तू? अरे गिरत भहरात का? ई समझ ले तोहार जब फोन आई है ना, हाँ। तो हमार जवन दुख ना, इतना बीमार रहे, उ सरवा भाग लिहेस। भाग गया? एकदम भाग लिहेस। समझ ले कि हम तोहार फोनवा सुनते जैसे हमरे करंट मार दिए। मतलब हम फोन कई देहे, हमार आवाज ना जान ला तोरे खातिर सजीवन बूटी बन गई, तू ठीक होइ गया। अरे इतना बीमार रहे, इतना बीमार रहे, सही में सजीवन बूटी बन गया है। हाँ। एक काम करा, हाँ। आधा घंटा से हम इंतजार करत ही। हाँ, हाँ। देखत बाटा ना, इहे गिरावे के बाटे। इहे ना? हाँ। हाँ, हाँ, ई तो आधा घंटा का, हाँ, पौन घंटा ले गिर जाए। बस इहे गिराई दा, एकरे बाद ना काल परम ढोई के, एकरे बाद कोरीपुर मार्केट हम तू। हाँ, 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 चले होए चाउमीन, ब्रेड, हर किस्म के खाए होए। दवइया के बहाने अपने बेटवा पतोहिया से ना पैसो मांग लिहा। हाँ, हाँ, अरे उ तो होबई करे। तबई तो हमका खियउबे। अरे बिल्कुल। हाँ। और का गोहूँ बेच के खियाई जाए? अच्छा, काटा, काटा, काटा। हाँ, चल कहीं काटे। हाँ, काटा, हाँ। हम यहीं बैठी यही ना। हाँ, तू बैठी रहा। हाँ, काटा। काटा कहीं। जल्दी जल्दी काटे रहा। काटे यही। कुल गिराए जाए हैं, का जनी कमर रणवा ने आए के ही लोट लोट के। अरे, का करबू? ओइसे काट ला बलिया, हम बिन लेब बाद में ना। हाँ, हाँ। हाँ, काटे रहा। सुनत बाटू हो? सुनत हू? ये तो हमार कौनो बात नाहीं सुनतई। ऐसे लायक काने में ठेठी डारे बगैर काने के पर्दा ही फाट गई बाटे। आई फिर से एकदम कहत हो। अरे रानी, तोहे कुछ नाहीं कहते, कहत रहे, हमार बाबू खटियो में नाहीं देखाते, कतौ चला गएन कहाँ? अरे तोहरे बाबू ना दी गाड़ू फूक दे, मर जाए भगवती लूटो ना। उनकरे कुछ भवा नाहीं ना, बस नौटंकी करते, नौटंकीबाज हैं एक नंबर के। अरे नाहीं, ऐसे नहीं का, हमरे बाबू की तबीयत बहुत ज्यादा खराब रही। तबीयत ना, निपोर खराब बाटे, ठीक है? और चल फिर से कहते हैं, ठीक बाटे, तोहर बाप छिनरा, तोहू छिनरा, ठीक है? तोहर पूरा खानदान छिनरा। तोहर जुबान कैचिंग ना ज्यादा चले लायक बाटे। चला हम देखावत है तोहर बाबू का करते हैं। चला देखाओ तो। हाँ, आवा। अरे तो बैठे रहबे, इतना लेट के आई है, काटा जहिया कट जाए 4-5 बजे। अरे कट त जाबे करे, रच के मूड फ्रेश होत रहा हमार त, लेकिन का करी अब तो का। सारी सारी रातें तेरी याद सताए, याद सताए बैरी, रहा नहीं जाए रे, नींद न आए। सारी सारी रातें तेरी याद सताए। याद सताए बाबू, अब हम तोहई लतियाए। ए, का हो? ए, के हो तू, के हो? हमार खेत है, हम ही। खेत है? हाँ। एकर मतलब तू हमरे बाबू के पटाए हो? ना, ना, ना। तब ही ले आए कि गेहूं कटवावत हो ना? ना, नाही, मजूरी बोलाए है, अरे। तोहरे बाबू के मजूरी पे काटे। मजूरी पे? हाँ। अरे। ए भाई, मजूरी पे काटे आई है। पकड़ा, पहले पकड़ा मेहरारू के। अरे जा, जा तू। करे बुढ़वा ना बिगाड़े, तै तो मरत रहे ना, हैजक बिलिम जात रहे, तै कैसे ठिकाए गए रे गेहूं काटे के दानी पे, अरे हम मजूरी पे आए, यही काटे आए। ओहो, मतलब हमारा कान चराई गवा रहा, हम जौन कुल सुने हैं। अरे अब का करी, दवाई दर्पण तू सबे नाहीं करा। ओहो। हाँ, करावत है। नहीं, हाँ। हमसे दवाई दर्पण नाहीं करावत ही, तू बिना दवाई जिंदा बाटा, मराई जात बाटा ना। मराई ना जाके सोचे दू पैसा कमाए के हम आपन दवाई कराई ले। अच्छा, हमसे पैसे ना देत रहे। बेटवा पतोह मर गया, ऐसा ससुर ना फूकी दे, बर जाए, जिए ला तू ना बाटा, छिनरा। तोर बेटवा छिनरा, तू छिनरा। ए बाबू, हाँ। अब हम तहार दवाई न करबाई। हाँ। अब तोहई ना लइ चलब जिंदे फूकब। अरे ऐसे जिंदे? हाँ, जिंदे फूकब। अरे जिंदे हम जर जाब। जरा चाहो फर पे जौन तहार सहूर बाटे। जब कहे चला आपन गेहूं काट ला, तब तो नाहीं, आए हियां दूसरे मेहरारू के तू गेहूं काटत बाटा। अरे अब का करी, हम न काटे। देखा ए बुढ़वा, अगर ढेर के बोलबत ना, ई हंसियो लाइक गटइये रेत देब, ठीक बाटे? तोका ना जिंदा फुकबे करम, तो तोका मराइन देब। चला तू पहिले पूरा गेहूं कटवा, ओकरे बाद देखा जाए जवन होए। चला, हाँ। मैं लागत बा तू एक आध दिन पहिले और आ रहा, ओकर गेहूं कटाए रहा, तब तू बीमार भया। चला, ई दुपहरी में आपन गेहूं काटा, चला। अरे बाप रे, चला। अरे, अरे।